ए मनोजवा। हाँ बाबा। तनी के पानी लाव, हाथ धोआव, कुल्ला कइके आवत है। लाव जल्दी। लावत ही बाबा, लावत ही। ला। एहमू चला आव, तुलसिया के पेड़वा के लगा। तो। धोआव। बस, अड़ावत हा। तनी हमका बैठाए दे तो। चल। कहाँ करे बाबा? कुल्ला करे के रहे, वही खेतवा में घूमे वैसे। अरे राम हो। का बा, थक गया का? गोड़वा बहुत पिरात है। अरे राम, तई दबा देते बेटवा। अबहीं संझा के इकट्ठे मीजे बाबा। मीन देते तो तोका सबे कौनो काम में कहा तो कहबे संझा कहीं सबेरे, दिमाग खराब करते। अरे राम हो, अरे राम हो। बाबा, तकिया लेते ही बाबू। अरे। बाबा। हाँ। लावा, थोड़ के मीन देते हैं गोड़वा। थोड़ के नाही, पूरा मीन दे। अरे राम हो। बाबा। हाँ। ई नया कुर्ता उर्ता पहन कहाँ गए आज? अरे आज तोरे अम्मी धोए रही ही। हाँ। हाँ, कहीं बाबा इहे पहिर ल्या। हाँ। हम कहे चला ठीक है, नवा कुर्ता रहा है, एक कतो आवे जाए के धरे रहे है। हाँ। अरे राम हो। लेकिन बाबा, हाँ। जमत है लेकिन। चुप रहो, का अब जमे रे? काहे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। मीज कहत ही त तै अब कुर्ता देखबे, अंगा देखबे। बाबा, हाँ। लेकिन नील उल दीनी है। हे कहत ही रे, कुछ खाए के बा? खाए के? अरे कुछ तनी दाना चबैना कुछ दे देते, भूख लाग रही है। अच्छा। हाँ, हाँ। रुका, घर में देख के आई बाबा। तै ले तो भूख लाग गया है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, बैठा, हम आवत है लेके। हाँ, हाँ, लेके आओ। अरे राम हो। अम्मी, ए अम्मी। का बा? हियाँ आवा। का बा? बाबा जो ना भुखान, कुछ मंगाए हैं खाए का। अबे पकौड़ी उकौड़ी खाए गए खेतवा में, फिर भुखाई गए। अरे नाही जानती है तू। हाँ। खेतवा जो ना हमका लगा लैट्रिन उट्रिन के गया है, उनका नलका हाथ धोआए बैठाए। अच्छा। कहेन जा अपने अम्मी कह दे कुछ लाई नमकीन दे दे चबाए खातिर। हाँ, देखा होते थे कुछ। चल दे देते, लाई नमकीन ले जाते थे चबाए। ठीक है, ठीक है, लाओ। का जानी का भवा, इतनी बेर होई अबे आए ना। का भा बाबा? अरे उठाओ तो। अरे राम हो। तई देखते तो हमरे भूख लाग रही ही। मनोजवा कहे है कुछ जे देख अपने अम्मी से कह दे कुछ खा, भूख लाग गया है। तई कुछ चबैना सबैना होत लेत अउतै। गा हा मनोज? हाँ, गा बा, लेकिन अबे ढेर बेर होइ गया, अबे लौटबे न भाऊ। भुजावे चला गा हो कहिया। का जनी भुजावे गा है, कहाँ तई देख भैया लेता, हमरे भूख लाग गया है। अरे राम हो, अरे राम हो। ले भैया, दे चबाई के। ला। अब पुनः शुरू कर दे यहाँ का हो। का? चला यार बाबा, हुआँ लखत हाँ यार। लग चलते यार, तनी नमकीन चबा ले, हम लोग नीक नीक मिल के चबा ले तो। आवा चला यार, चला। जीव खा ले। का जनी का करे लागे, दुइनो गए उही एकदम। यार। बाबा, ले। का करे लागे हा? ये चबात रहन खुदे बैठ के। नाही बाबा, जौन अटरे अम्मा निकालत रही, जौन मेटिया से बताओ ता तू। जा, हम ना चबाब फिर। का भा? अरे तनिन के चबाए रहन, बस दुइ ठी नमकीन है ये। अरे ये मटर ये नहीं, मतलब चबाते हैं नहीं कान के। इतनी बेर से हम लखत लखत। रहा दे यार, चबा दे तू तो और। कैसे ही बहुत मेहरान यहाँ रे लैया। कोई जौन है, छोड़िया में रखी रही जौन अटे। और हमका लागत ज्यादा मेहरान यहाँ है। देखी, चेक करी। अरे, बहुत पानी भय बा एकदम, कटत नाहीं न। सही बा यार। ठीक तो है, का कहा दांत उंत नहीं बतावत है। एक काम करी बाबा, फेंक ले आई का? पिसवा दीजिए। ढरकी कहीं पिया अब अहीं हम मारब तो ओकर गिरिन परबे का, जान ले तू दुनो जने हमसे मस्करी करबे तो। और का आसान होई जे मुहनो जौन उकरत है आराम से घोर पिया बाबा, एक काम करा। अगर ना तो लगे का हम पिसवाए जाई लइया। अब अहीं मरबो करब। एका हम ना चबा पाउब रे, कटत नाहीं ना। चला, हम सब चबा लेब। बहुत मेहराइ गया है एकदम। कहत ही। हाँ। का खनवा बनता है? पता ना, एका त ना पूछे। आज कुछ बने रहती, कह देते, रिकोच उकोच। तुहूँ उहै पुराने जमाना वाला चीज ज्यादा। अरे, आज हमार खाए के मने कहत, आज रिकोच बने डावे। अब तनिक जौन अटे बरा सरा छान डउती। हम सब लेकिन ई सब ना खाइत। अरे, त अपने अम्मी के बोलात है। लिया आई? हाँ, बोलाओ, उन कह दी बने दे आज। जौन अटे बुढ़ा गया है, लेकिन उहै सब खइहैं, ऊल जलूल। ऊल जलूला? और का बाटे? बोले जिन, नाहीं भाई, मारबो करब तोहका हम। ई रिकवच का बाटे, बताओ। अरे, तू का जनब्या? अरे राम हो। अरे, गोहुआ उहुआ गरहा देखे हा? हाँ बाबा। हाँ। बाबा। हाँ। ते हमनी आया। का बा बाबू? दुलहिन कहत है रिकोच उकोच तनी बने डउतू। अबे पकौड़ी खाए के गया है खेतवा में। अरे आज मन कहत है तनिक रिकोच बरा उरा तनी छान डउतू आज। चल, मन कहत है बिहान बने अब। आज न बने? नाहीं, अबहीं कहाँ बन पाए इतनी जल्दी। चला ठीक है, जा फिर। हाँ, बिहान बने। दे। कुछ तनी खनवा जल्दी बनवा, भूख लाग गया है। चल तही बनवाए। हाँ। बाबा। हाँ। तोहरो मन कहत है, एक से बढ़ के एक खाए के मन कहत है। अरे सब खाए पे यही का, अब मन कहत है त का। बाबा। का बा रे? अरे वो हमसे न कटे लाई वही। अरे कहत ही तोहरे बाबुओ के फोन ओन आए रहा। का तो एन्हन पूछत ही, फोन ओन आए रहत तो ओका लखत आ, उ तो ओका लखत बा। बाबा। का बा रे? ना बताया इनका। नहीं, हम थोड़ी ना। बाबा। का नहीं बताया, का पूछत हा तुन्हन? तू कैसे जानता कि हम लड़की से बतलाइत? अरे कौने लड़की से बतलात है रे? कहत तो हा बाबू फोन आए रहा। बाबू के तोहरे कहत ही पापा जौन कहत है। अच्छा, पेश कहा तू तो रोज पापा कहत रहे, आज बाबू आए रहा तो। आवत ओवत नाहीं ना। आए रहा। हम जाते ही। खेते गा रहे तो आए रहा। हाँ। रहा ना, ना बतलवा दीत, कहत रहन जाए के जाबे हुआँ मुंबई। अरे अबहीं हम भैया कतौ न जाब, देखत हा चले फिरे में केतनी गाड़ी घोड़ा बहुत परेशानी होए। बाबा। हाँ। हम जाते खेते। जा, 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 देख नाहीं साँड़ ऊँड़ आवे। हम अबहीं न जाब, कहि देहा, बताइ देहा, फोन ओन आवे तो। हाँ। हाँ, जाड़ा में? हम यहीं रहब, हम कतौ न जाब भैया। जाता चला जाता, भैंसिया वैंसिया कोई रोज डाल देता तुहूँ। एका लेहे जा। कस? ठीक है। भले यही ऐसे जियरा जियत है। हाँ। हाँ। और? और सब बढ़िया है। सेवा वेवा होत है? हाँ, होत है। आ इहे बा, उहे नतीवा ना कहि देत त कतो एहर ओहर हा हा छू छू गोड़ सोड़ दबाइ देत है न, और जे कहा कि वो तनिक कहित है देहिया उहिया बहुत पिरात है अब। हाँ, पिरात हवे, ढेर दिन से दिक्कत है। गोड़वा ओड़वा एकदम जकड़े रहत, कहित तनिक तेल ओल लगाए के मीन they, लेकिन कौनो जे कहा कि सुन लें। खाना पीना मिलत है टाइम टाइम से? खाना पीना मिलत है। आज त हमार मन कहत रहा ये रिकोच उकोच बरा ओरा खाए के दुलहिन के कहे, त कहत यहाँ कि अब आज न बने, भियान बने। हम कहे, बाबा। अब देखा, भियानो बनवत ही कि फिर बहाना होत है। अब का बताई हम, अब आय आपन कहबे करता बा है, जनतिन यहाँ। हाँ। आय, अब और तो अपने करता बा ना है। कई दिन कहे कि तनिक हमका लई चल कतो डॉक्टर के दिखाई दे। हाँ। लेकिन जे कहा कि केहू सुन ले, कतो गोली लाए के दे दइहें, त कतो ई दे दइहें, कहिहें ये खाई ले आराम होइ जाए। अब बतावा, तू ही न बतावा। नहीं, गोली सोली खाए ना, कोनो डॉक्टर के देखावे, ठीक होइ जाए। हाँ, एक जने यहाँ वो फोन करिहें, त मेहरारू से बतला लेइहें, लड़कियन से बतला लेइहें। हमका कबो बतलाइन के ना मिलते। अउ पूछब कि करे तोहरे बाबू के फोन ओन आए रहा, कहिहें हाँ फोन आए रहा तो ओका पूछत रहेन। अब बतावा, दुई बात हमहू से कहि ल्या। आ चाहित। हाँ? चाहत है। का बताई हम, ये सब। और गदेले भले यहाँ? सब भले यहाँ। अच्छा, हम दुलहिन मिलिहें तो उनका हम समझा देबै। का समझाए देबू, ये कहिए कि सबसे कहत हन, यह बुराई खराब लागत है। ई तो तोसी कहि देत ही, जनती नहीं हा। अच्छा। अब आवत जाती रहत हू, हाल चाल पूछत हू, तो आपन जौन कुछ रहत तोसी बताइ देई था। ठीक। अरे राम, गदेलन का फोन ओन आए रहा? हाँ, सब भले हैं। हाँ। तबियत उबियत तोहरो भले है? हाँ, भले है। हाँ। गोरुअन त न होइहैं? नहीं, हमरे अब जंगरे नान त हम गोरू का करे के रख। हाँ। गोहुआ उहुआ सींच ऊँच लेहन गदेलवा कि नाहीं? हाँ, हाँ। अच्छा। हाँ, सींचे हैं। देत पतोहिया बनइ के कि नाहीं? जैसे कहत है वैसे सबको पतोह हुआ है। हाँ। हाँ। अपन हाथे भूंजत खात यह। हाँ। अरे हम का बताई, आजकल ससुर जुग जमाना इतना खराब होइ गया है, से पाल के बड़ा बड़ा कइ द्या, हमका तबे मिलत है, ई बात नाहीं ना, कैसो खाए भरे क ऐसी बात नाहीं ना, पूछबो करत ही सब, लेकिन अब जवन मन कहत अब कैसे रोज रोज कहा, उहो खराबे लागत है। और आय? का? ये कहिए कि एका बुढ़ौना का हमेशा कतो ई चाही, कतो ऊ चाही, चटरे पटर में मन कहत है एके। नाहीं, लड़के यहाँ हमार खर्चा पानी बरोबर हमका देत ही। हाँ, हाँ, उ तो खर्चा पानी बरोबर देत ही। चला भले है, इतना ही करता, हाँ, ठीक है। हम तो कही जे जहाँ रहैं सुखी रहैं जानू। और का। हमार तो हाथ बीत ही आए बा, हैं? नाहीं, लड़कन खर्चा पानी देत ही, बरोबर देत ही। चला भले है, उहे चाही। का करी हम, उहे संतोष करी थे। संतोष के हेरा। हाँ, और का। बोले पहाँ कुछ फायदा है? कुछ ना, आजकल बोल द्या, अपने बुराई बा, और जानू। का? हाँ, केहू कुछ कहे लाए ना बा। नाही, केहू कुछ नहीं कहे लाए। का बा बाबू? का बा भैया? का बा इधर उधर करता है? अरे चुम्मा, तू का कहे, तू समनवे यहाँ कुछ कहे है? का? अरे इतना करत रही था, लड़के ना इतना करत रहा था, कौनो बात हो तो। का बा में? आज देखा था घर एक चुगली करता है, जितना इनका सेवा करत रहा उतना ही। अरे हम का इहे पूछे लागी, खाए पिए के सब उ करे कि इहे सब इनसे बतावत ही, 2 मिनट बतला लीन त कवन एमा हर्जा होई भैया? बतलाए में हर्जा ना है, हमू क बात हमू करे का मतलब है? तुहू बाबा एकदम छठिया गया बुढ़ाई दा। अरे रमुआ क मर्जी, हम का कहत ही तोसी हम कुछ कहे? नाही भैया, घरे का हाल ये अपने सबके अब घरे करब तो हम ही सबे जोन करब, हमरे लड़के बच्चे करिए। अरे हम कुछ कहत ही? नाही। का जैसे कहबे उ कह दे। अरे बस ऐसे बैठ गई, नहु जात रही, बतला लागी, हाल चाल पूछे लागे, ये सब बात होत या, अउ का का? बताइए तो ये होए कि पूछे ना जात हैं। कहाँ वो कैसी का कहा जात यहाँ? ना कहत ही, मान ल्या, ए ना कहिए केहू और से कहबा। अरे तू इनसे कहा है, और केहू से कहिए तो बात फैलती, मनई गाँव देश में कुल फैल जाए। देख ले ये या। का हम तोसे कुछ ज्यादा का? हमसे कुछ ना चल, कहे। तोका जितने पूछत रहे, उतने तू जानत हो, तो इधर का उधर, इधर का उधर करत रहत, इतना लड़के हमारे दौड़त रहत हैं। देखत यह। नाटकबाज हो गया है एकदम तू। कवन नाटकबाज हो गया ही भैया हम? जा दे बेटवा, चुप रह जानता है। ये नाटकबाज है ये यहाँ। अरे कहाँ हम घर छोड़ के चला जाई और का तकलीफ हो तो? ये कुछ जिन बोला जाए, कहे तो का ये घर छोड़ के ताव देबे। आ का करी और का है, जब सबके का कहिए के पाते से बोले लगबे, ई कवन? बगल का आदमी देखत कहाँ या बहिया देहन, बुढ़ौनक सबके बहिया देहन। अब ये या नहीं, कुछ जिन कहवा करा केहू से। कुछ ना कही। कुछ ना। जात गया? हाँ, जात है। चली आवा करा ऐसे तनी के। हाँ, अउबे। चला ठीक है, जा नहीं तू संझा होती है, जानू। हाँ। चला ठीक है। अरे राम हो, डंडा उंडा लइके अबे ना चल तू। नहीं। अरे राम हो। नमस्कार भैया, आप सबका हमरे यूट्यूब चैनल भैया राम गुप्ता कॉमेडी में स्वागत है भैया। आ देखें हम सब जौन ई वीडियो बनाए ही, एके जैसे अच्छा लागे आप सब एके कमेंट में बतावें कि जैसे हमारे सब एक रोल रहा है, अच्छा रहा कि ना रहा, ओका कमेंट में जरूर बतावें। और एके अगला पार्ट जरूर आए, हैं? तो ठीक है भैया, ये हमरे जौन माई यहाँ देख लिया। हाँ, ठीक है, सबको लाइक करा, कमेंट करा, शेयर करा, हैं? ठीक है भैया। ये चैनल सब्सक्राइब न करे हो भैया, सब्सक्राइब कर दे। ठीक है भैया, मिलता ही नए वीडियो। नए वीडियो में। नमस्कार।